मोटकी, ए मोटकी, तोहन आज दिन भर कटबे करबा का? अरे घरे ललकी, तोहने दुनो मिला काटत है, बैठ के बतलात है। सबेरे से देखत है, न तो कुछ बनाए है, न तो कुछ देखत है, चिरए है। वैसे चली आई है, हम का खाए पी रे? ये बड़की जीजी, चुप मार के बैठी रहा, बोलो मत। देखी बूढ़ा का कहत है ना आज। यहाँ हमने भोरे से काटत है, आई है कैसन देखा, चिल्लात है। रहा एक आध बेरी और बोला तब बोला, इनके यहाँ गुस्सा तब छोड़ा जाए। नहीं, ठीक कहत हो, बुढ़िया के आज ना चिल्लवा के तब छोड़ब। बुढ़िया हर बखत चिल्लात रहत ना, आज का पता चल जाए। चिल्लाई दे। अरे दुनो मिला बहिर हो गया है का? सुनते नहीं चिल्लात है, गेहूं काटे में मगन है एकदम, हाँ? अब कितना है ये रहा है? गेहूं कटिया है तो तुम कम से कम सुन लिया करे। का भा बूढ़ा, काहे चिल्लात हो? देखत हो, हमन गेहूं काट के सोतात है 10 मिनट। हमने कहा सोता ले, ये पटवार बचा बा है, सब ने काटत है, हम लोग काट ले, तो चली घरे खाना वाना बनाई, तब से तो चिल्लाई के रख देत हो। ठीक कहत हो देवरान, बूढ़ा के तो रोज बनाए बनाए देते हैं, एक दिन ना दे देवे, तो बूढ़ा मर जाते हैं का? हाँ, सबके यहाँ काटे चला, हमने के यहाँ काटे दिखत है, सिवार पूरा खाली हो गया हुआ है। अब लगा मरा था, सब अपने अपने काट के चले, अपने नैहरे घूमे, शादी ब्याह देखे, इनकर महीना महीना इनकर गेहूं काटे हम। जितना तोहे पचन के जल्दी लगाब ना, उतना 20 बरी जल्दी नहीं लगाबा। तो पचन के सोचे तो जल्दी से काट के यहाँ से भागे नैहरे। हम अपने नैहरे ना जाब का? हमरे के यहाँ नहीं पड़ा का शादी? हाँ, हमरे भतीजे के शादी पड़ा बा है। हम पहले चले जाब, जाए के आओ, तब तो पचन जाब जाओ नैहरे। बड़ा नाम तोहार पचन के बा है। देखा तो बड़की जीजी, कैसन कहत है। माने हमन मेहनतो करी, हम नैहरे में जाए पाए, इन पहले जइहीं। माने बूढ़ा के मारे, मलकिन के मारे पहले जइहीं का? हाँ, इन जइहीं, हम न जावा जाए। ठीक कहत है छोटकी, सही बात है, हम ना मानब, इन जइहीं पीछे पीछे हम ना चलब। अच्छा चला कुछ बना दे, कम से कम हम खा ले, तो हम तो खाए खाए आए होबे। बूढ़ा मावा नहीं थे, यहाँ रात के हमन आए हैं, कहाँ फिर खाए खाए आए हैं। हमने सोचा था कैसे जल्दी से काटी जाए, बिना खाए लगती है। देखा तो कोई जगह कैसे काटे बैठी है। तुम्हारे सामने आवत का बोलत कारण से सवेरा कहाँ कुछ बना हुआ है, खाए खाने आवा है। इन्हों के बोलब ने अजीबे रहत है। बूढ़ा अच्छा हमने भोरहियन का बनाए खा लेबै। चला ना बन्नी के सहेज देते, कुछ बना देही, अपन खा लेते जाओ। तब से तो तू राते आई हो यहाँ। हमने काट लेते रही 2 घंटा आवे के। ये छोटकी, ए मोटकी, तोहने गुस्सा मत। हम जाब नैहरे ना, तोहन के मिठाई ले आओ, बतासा ले आओ, खाजा ले आओ नैहरे से। तोहन के बाँट बाँट देब, तोहन आराम से खाया। गुस्सा मत, हम बहुत चीज अपने नैहरे से ले आए हैं, और ले आबो करब। हाँ, हाँ, तू तो लिया के हमन के कुलाई देथू ना, बहुत दे देथू कि देखी है, बहुत खाई देकर नहीं हम मोटाई गई है। ए ललका, मोटाई, मोटाई वाला मत कह तू, हमारा मोटान है, अगर मोटकी, अगर हमें बूढ़ा कहे लगी तब का हम जवाब देवे? अब पता नहीं हम खाए से मोटान है कि वैसे मोटान है। ए दुनो हमार पतोह, तोहे पचन से हाथ जोड़ के बिनती बा है, चला कुछ बना दे, बड़ी भूख लगी बा। बुढ़ाए के शरीर है ना, भूख नहीं बर्दाश्त करत। तू पचे तो मन में जवान हो। हाँ तो चला आवत जाती ना, कहाँ जान निकली जाता तोहार? हाँ, भूख के मारा। अरे तू तो बैठी हो, हमन तो भला काम करत है ना, हमन के कमवा करे दे। आवत है, बनावत है बढ़िया बढ़िया, खूब बैठ के खाओ, तू मोटाई जाओ। ए ललका पतोह, हम का मोटाबै? अब तो हमार बुढ़ाई शरीर है, हम मोटाबै? तो ठीक बा, ना मोटाबू तो एकरे मारे खाबू ना का? चला हम लावत है, बनाओ, आराम से खाओ बैठ के। और ओकर पापा कहाँ हैं? टिंकुआ पापा कह दे, पानी वानी पहुँचाए दे, 1 घंटा कटाई बा, काट ले। देखा तो सब काटत है ना। चला जा, तू आज मत काटत जा, बहुत काटत गयो। चला थोड़ सा है, आओ जाओ, दोपहर में काट ले जाओ। अब काटे में कितना समय लगे? चला ललका, चला तुम, चला घरे कुछ पानी वानी पी आ जा। बुढ़िया के चल, हम आवत हई ना, हम दुनो मिला काट कटावत हई, परेशान मत हो, हम आज काट लेब तबे छोड़ब। अच्छा ठीक बा, हम चलत हई, जल्दी से आ जाओ, ये मत कह जाओ कहीं तक कचरा करे लग जाए, जल्दी आओ, हमें भूख बड़ी तेज लगी बा। हाँ, हाँ, जल्दी चला, चला हम भी आउब। ये मोटकी जिज्जी, बूढ़ा हमेशा खाए बिना मरत रहत हैं, जना खाए के नहीं पाए हैं। मारे बूढ़ा, आज तुहू का बवाल मचाए हो कामे के भेरी में। ठीक कहा तू ललका, चल तू ना उनके घरवा हलवा बनाए के और वही में उहे मिलाए लिया जाते, खाए के ना खेती से आरे दौड़बे करते। का था मोटकी, का मिलाए के? हो, जमाल गोटवा का? सही कहा तो, ऐसन बूढ़ा मेहरारू के ना जमाल गोटे मिला खिया दे, सीधा हगते भागे नइहरे, ग्रीस लगवावत ही नाई के। सही बात है। तब का न जिज्जी? देखे वाले भैया बाबू बहनी लोग, आज तो गेहुआ कटवाए ले जा, हमार कम से कम चैनल सब्सक्राइब कर ले जा। वीडियो बना बना हमार तबीयत खराब हो जाता। अब तो पचन है कि वीडियो देख के 5 मिनट आनंद लेके निकल ले जाबे। यहाँ तो वीडियो बनावे में समय जात है, पैसा जाता। कुछ समझा करा मजबूरी हमरा। हाँ मोटकी जिज्जी, सही कहत हो। आज गेहूँ कटवा ले ले बहनी हरी। अपन अपन काट के चल दे वीडियो देख के। हमार नहीं कटवा जात है, कटवा ले ले। अब चलते हमने घरे और तू पछे चला घरे।